अरे बूढ़ पुरनिया आदमी खींचे चला बढ़िया से। ले चलते हैं बरधान किनारे। अरे, अबे खाना नाहीं बनाए? देखा ता आगी बरतै नाहीं, तोहका खाना बनाए देब वहाँ। चुम्मर बैठा रहा, बनवत हई। ठीक। गैस न भराई पावत, जात जावे एको जने भराई दें, इतना धुआं लागत मेरे मुंह में। चूल्हा चुमार के बनवा जल्दी से, भूख लाग बा। ई हमसे बारा तोरा नहीं जाने, नहीं हम वहाँ बनौबो न करब, उठ के चली जाए, बनौबा फिर नीचे। बड़ाई है। जो भी आएगा, अब यहाँ घरे दुआर सामान से एकदम। घरे तोरे रोटी बनावे सहूर बा कि नाहीं? ओत्ता बड़ा बड़ा बनाई जात रोटी। हमरे नाहीं आवत, तोहइन बनैले, जौन सहूर है, वैसे बनब, तोहका जब हम अंते से लिया के बनाऊ, बड़ाई है। पकड़। ले, खाइ ले जल्दी से। इतना करिया रोटी हम खाबै? तोरे रोटी बनावे सहूर बा कि नाहीं? रोटिया से करिया तोहार मुँह नहीं लागत हमका। अरे ले, हम ना खाबै तोर रोटी करिया। खात बने खा, नहीं जा भाड़ में। अरे हम तोका करियो दिखाता है? आज तक ना हमार माई, ना बाबू, ना भैये का हमका करियो कहेन, लेकिन तई हमका करिया कह दे, तई करिया हो जाए। महतारी, भाई बहन सब करिया हो जाए, तऊ करिया हो जाए। ये देखा, हम बनाओ खियाओ ना, अपन बने खा ले। जनक नहीं बड़ाई हद गए, करियो नहीं कर। जा, जा, तोहरी ना बनो, याले बहुत आई। आज तक हमका करियो केहू ना कहे, आज हमका ही करियो कह दे, आज भाई को बताए थे। बड़ी भूख लाग बा, चली देखी मेहरिये खाना बनाए होए, खाई। अरे, अरे भैया, का रोता? का होत हो रे? भैया हो, भौजी हमका जरी रोटी दी ना, का हुआ हमका करियवा कह देन। ओकरी मजाल, हमार भाई करियवा कह देस, इतना गोर हमार भैया बाटे। चल बताई थे, चल। कुकुरी की नहीं तो। भैया उनका घर में भगाइन था, ये तो नहीं घर में रही है, तो हमारे हाँ, तो टेंशन नहीं ना, भगा दे तुरंत ही। हाँ, हाँ। कहाँ गए रे? का हुआ है, का चिल्लात है? तै ई बताओ रे, तोका दुइये दिन भाई आए घरे में, तै महाभारत मचाए है, हमरे भाई करियो कहता है? हाँ। इतने जरी रोटी खा दे थे, पहाड़ टूट गयो अब। खात बने खात नहीं, भाड़ में जा, जा, जनक नहीं आई, तो उससे से एकदम जीव भी आई हो। देखा भैया, इनका रे बोले, इनका रह जिंद घरे में। ऐसे करता है, आपन झोला झंडी ले, तुरंत निकल हमारे घर से। हम तो चाहत ही, कब्बे सोचत ही निकल जाए, तोहरे सब मोहे रहे के हमारे को मना ही नहीं कहा, तो जीव भी आएगो अब तो हम सब। हाँ, तो अपन झोला झंडी ले निकला रह तुरंत ही। निकाल दे तो बहुत। हाँ, जा निकला। निकला तही। हाँ, निकला, घर खाली करा हमार तुरंत। जीव भी आएगो बहन, बहन आदमी से। जान, जीव छूटी गयो यहाँ से, हमका बनवत के बियाह गए। निकल, दोबारा हमें घर दिखाया मत। तो हाँ, देखावे ना, चप्पले से मारा। क्यों रे? जाने। जाबू की बताए तो का वहाँ पे? का बताऊबा हो? का बताऊबा? चली जाऊ। चुप कर रहा कर जाऊ तू, बनाई। दे ला, फिर का है? जा, जा नहीं मारना, जा ये। जाई रहा है तू तो जाए। बनाई खाई, जार बुझ खाई, तब पता लागे। हे, हे, रुको, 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 रुको। अरे भैया के सामने बात बनाए है, तू सही में चली जाता हूँ। तोहार बिना हम रही न पाब, तब तो चली जाता हूँ, झूठ है। अब ले बड़ा ताऊ दिखावत रहा, हम जात रहे, हम तो कब से सोचत रहे कि हमने नैहरे चली जाए, तो हमने जीव छूटे। अरे रुक जा। हट जा, अब हम रहबे न करब तोरे खियाँ। रुक जा। ना रहम, ना रहम, ना रहम, हम कब के सोचत रहे अपने घरे चली जाए। एक एक साड़ी कह लियावे के, अबे तक आई ना साड़ी। अरे जब जेबा में 1 रुपया रहा तब लियाई ने। तब का कहा रहा बियाह से पहले 20,000 कमाई, कहाँ गई पूरा? अरे डायलॉग मात्र तोरे सामने मारा डायलॉग, हम रहबे न करब। जिन जा। हट जा मने। रुक जा रे। ए, रुक जा रे। ए, ए, रुक जा। ना रुकम, ना रुकम, ना रुकम। कह दे रुक जा, जिन जा। हटिन जा मनई, नहीं जानन नहीं बड़ाई है। रुक जा। अब बोला जी नहीं तीन। उठाओ चप्पल, मुँह पीटे तहरे। रुक जा, रुक जा। ए, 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 मेहरारू, रुक जा। ना रुकबे, रुक जा। एक दाई और रुक जा। जिन रुके, ना रुके। अरे, बाबू, बाबू, जल्दी आ। अरे राम हो राम, बड़ा घाम होइ गया बे। चली रच के घरे खाए पी ले, अगले टाइम I तेका कुल बनाई। बड़ा घाम होइ गया सरवा। ये बड़ा बड़ा समय होइ गया बे, एक तो घामो होइ गया बे, पियासो लाग बा, न खाए ही। अब आइत है अगले टाइम तो बनाई है का। अरे, को लड़के ठीक है, केउ ना ठीक है ससुरे। कहाँ जा बेटवा रची गोड़ गया बा, लसारी सोनी है। अरे राम हो राम। दुल्हनिया, अये दुल्हनिया, अये कहाँ गए रे? भूख लाग बा, लइया खाना पीना खाई कुछ। यहाँ ना ससुरे कहाँ गए दुल्हा, दिखाता हूँ ना यहाँ। कहाँ गए रे दुल्हा मिला? कहाँ गए दुल्हनिया रे? कह दो खाना पीना लिया, भूख लाग, तोहार सारे न काम सुनबे न धंधा। बाबू भेजे रहे। कहाँ गए रे दुल्हनिया, कहाँ गए? खाना पीना लिया है कुछ, भूख लाग। बाबू, उ गई नइहरे हमसे मार पीट के। काहे रे? ऐसे करा बाबू, आज पानी से काम चलाई ले, खाना भी यार मिले, लिया होते पानी करा। बाहर से करा जाए ससुरे, चाहे और करावत जाए। अरे राम हो। ले बाबू, पानी पी ले। पनिया हम लोग पिया। ऐसे कर, जे ससुरे को मना के लिया के आओ। अरे हम ना जा बाबू। सूखी रोटी मिलता है, वो ना मिले के। अरे के जा लिया के आओ। जाओ का मना के लिया के आओ। नहीं, नहीं। जा बेटवा, जाओ का मना के लिया के आओ। बाबू हम ना जाब, हमार बूढ़ी बहुत खराब है। जाब तो हमारे, हम कहाँ ना जाब। तू ससुरो को बुढ़िया डेराता है, का करे बुढ़िया? बहुत झांखा है बाबू। चला उनका रावण बताए थे, चल तक। चल, चला, चला, चल, चल, चाप उल्टा दे। ले। अरे, कौआ बोलत हई, लागत तू आए का यार? अरे भगवान, थकाई लग गई। आवे थे हमरे नैहरे, अपने माई शंकर से सामाने कुछ आओ। अरे बिटिया, के सकेलाई? बहुत मारे हैं माई। के मारे बा? वह नहीं मारे हैं, तीनों मिला। आवै दे, रोज दिन चल घरे में आवै, बताई तुमका ना देखो। बैठा बिटिया, तुम्हें पानी उनी लिहाई, पी ले। जल्दी से लई आओ रे माई, बहुत तेज पियास लाग। ये तो गाना वाना गावा। का गावा, गाना टेंशन भर दिमाग देखत है। का बेटवा? हाँ बाबू। तोहार तो ससुरारी है ही है, लेकिन तोहार बुढ़िया बहुत झरझरही बे। हमें बड़ा डर लागत बेटवा। अरे घरा तो अफरातून बन गया रहा, का कैले का ना कैले, होते मान तोहार फाड़ी का। का बताई? का बताऊबा का, बाबा पिछवाड़ा चली ऐसे। हे बाबू, ये लुक चला। काहे? क्यों देख लिया, क्यों करी? अच्छा, लुक गया। आवा। यही बैठ, यही बैठ। बाबू, यही बैठ। द्वारवा का घबरात है, देखी तो कुकुर बिलार ना आई हैं। बाबू, काका, काका। अरे, अरे समधी, इस कुकुरियन की एक बार पछवार झांकत हा। हम कहे कुकुर है, टटवा खड़खड़ावत बा। अरे उहे पतोहिए दुन्नो परानी आपस में झगड़ा कैले हैं, उहे चली आए घरे, आई ही आने उहे के। अच्छा रुका रहा, बैठे बरे कुर्सी लेके आवत है। अरे सारे। का बाबू? तब कहे बुढ़ियो बड़ी रद्दी बाटे, तो बैठे भी गए। अरे बड़ी झांखर है वो, अबे तोरे सामने बात बनावत बाटे। आए बैठा आराम से। बैठे बाबू। चला हट। हट। यहाँ मिले घूमे। ले, तारी पहले बैठे भी तारी कुर्सी बैठ जा। बैठा, नीचे बैठ। बैठा ती ना हुई ही। अरे आराम से। बैठा, आवा, आवा, बैठा। हाँ, तो अब बताओ कि खबरे आई है तू सभी? वही पतोहिया जौन भाग के चली आई, वही का ये लिया जाए। पता भाग के आई मुझे कहीं के? करे हमरे फूल जैसे बेटिया के मारे। हम कुछ नहीं करे रहे। अपने बिटिया से न देखबू, जरी जरी रोटी बनावत है। जरी जरी, जरी जरी रोटी। बैठ जाओ बस। ए मलकिन, जौन होई गे होई गे, ओका छोड़ा जाए दे, विदाई कइ दे। हाँ, विदाई कइ दे। हाँ। विदाई उदाई न होए, समझो कि भैया जात जे। उठ रे, उठ हमरे। उठ दाई। तोहरे बिटिया खाना बनावे के सहूर नाय बाटे। हाँ। हाँ। कैसे रे? तोहार बिटिया सागे में हरदी ना डाले रे। हाँ। सागे में हरदी डाल जात है, तोर माई डाल के देत का रे? हाँ? माफ कर दे, अब ना बोलो। ना बोले। हे बिट्टी, एन्हन भुखान हुई नाश्ता लिया और के संझा होई बाटे। हाँ माई, लइका आवत है। हला ला। एक और दे दे। ये कहाँ एक तो का? का रे माई, तहूँ लेबे? नाही बिटिया, हम ना लेबै। आ तोन्ने खाए ले है, जल्दी से निकल जे, संझा होत है। अरे रहा रे माई, रात होइ गई, वही गोरवरिया मोलार दे, ओलरा रहे, सुबेरे उठ के चला जाए। ठीक बिटिया, जब कहा तहु तो गोरवरिया मोलारे कोलार। का लखा था मोहना हमार तू? आए रहा गोरुआरे मोलारे, बुझ रहो? घर हमार है का? जा ओलार दे तो है सोफा पे। खनुआ, तुम्हारे ससुर के भला उल्टे की व्यवस्था मिल जाए, बोल रहा, चला घरे खाना खाया। हाँ, खाना, खाना चिल्लाते हैं। इहन का बरबरात है माई? ओलार गोरुआरिया में। कुछ ना हुए, कुछ ना है। बीड़ी घर है। बीड़ी पीबे। चला बोल रहा हूँ। आवाज जो लग जाते बिछाए है। उठाओ बाबू। बाबू का उठाओ, बुढ़ा लगी खुदाई। माटी छान ले जाए। अरे हमार चटाई गंदी हो जाए। अरे राम। अरे तो ओढ़े कुछ मिले। रुको, ओढ़ावत है। पारिक पारा ओढ़ ले जा। अरे पारिक पारा, हम ओढ़ा पहले। ला यार बाबू दे। अरे ससुराल हमारे, हम ओढ़ा पहले। हे बूढ़ा, हमसे गलती हो गई, अब विदाई कर दे, हम ले आई जात ही। हमरे बिटिया गोड़ धरे माफी मांगे तबे विदाई होए। हाँ, मांग लेते हैं, विदाई कर दे हम। हम चार चक्कर जाब माई, नहीं जाब, अब नहीं हो, बताई देती। हाँ, चार चक्कर लिया, लेके आई, चला। गोड़वा धरा तब। अरे गोड़वा तो। माफी मांगा, गोड़ धर तबे जाब, जाए दे भाई। इतनी गलती होगी, चला धर देते, चला। ऐसे धर जाते। हाँ, ऐसे आवा, चला आवा। पहले गाड़ी लेके हुआ तब अरे आओ। गाड़ी वो खड़ी पार्किंग कर लगाई। हमारे मुहारे गाड़ी लेके आवा तब। नहीं आई पाए, जा लेके आवा। टायर झावल वहाँ। नहीं, मेरे दुआरे लेके आवा तभी आओ। अरे तेरी, ए बाबू, ए बाबू, ए बाबू, आवा, मान गया, गाड़ी लेके आवा। बाबू, आवा, लेके आवा। चल आओ, गाड़ी आई अपन, आओ। बैगवा ले ले। हाँ, हाँ, चल, चल, चल। चल, चल, गाड़ी आई। माई, आओ, गोड़वा धैली तोर। हाँ, ही धरा, धरा, माई को हाथ ही। बनी रहा बिटिया। एहने बोले तो मारू गिराई केहू डेराऊ राऊ जीन। गिराई देबे माई। हाँ, हाँ, हाँ। 5 रुपये मांगे। चुप रहो, खरीदाई नहीं देते तई हमका। बैठ, बैठ, जल्दी बैठ। बैठ। आओ, बैठा उबा। अरे, एकदम सर गई, यहाँ का एकदम बैठे तुरंत ही। हे देखा, हम बैठा, बैठा ना, हम चार चक्का करे, मैं तीने चक्का। अरे, एक कम बाटा है, चला घर लगवा देता है, चार ठो जाए। लगवाबा तब हम चला। हाँ, बैठे, अच्छा। बैठ बे, छोटू बैठ। बाबू, चला, चलावा, बैठ गए, कहा जाए न देवे न कावा। अरे ससुरऊ, अरे बाबू, इस खिंचवाया। अरे बूढ़ पुरनिया आदमी खींचे चला बढ़िया से। ले चलते हैं बार धान किनारे। अरे यार बाबू, कैसे तू गाड़ी चलाओ बस? गिरा, गिरा, गिरा। तीन चक्का बात गिरत है। अरे चलावा। चला। अरे हमको तोहरा बुढ़ाई जाम एक्सपीरियंस होए। तनिको ना तोहरा एक्सपीरियंस, एक्सपीरियंस। आगे बैठ। बैठ जा। ए, लटका ना है, तोहरे ऊपर आ जाई। अरे बुढ़ऊ, सही चलाऊ, जल्दी, जल्दी पर। प्रणाम भैया, अरे आप सब स्वागत बाटे हमारे यूट्यूब चैनल फत्तूपुर स्टार बॉय में। अगर हमारी वीडियो आप सबका अच्छा लगा होई, लाइक भैया, लाइक कराएं, सब्सक्राइब कराएं और शेयर कराएं ना भूलें। तो भैया, आप सब ई सूचना देते ही अपने मेहरारू पे सिर पे जिन चढ़ाओ ज्यादा। तो सिर पे चढ़ाऊ बस यही हाल हो जाए, ससुरारी में मार खाए पड़ जाए आप सबके। भैया, आप सबके भैया, बहुत बहुत धन्यवाद।